पे चुम्मा लिहल करा ना, सैया चिप्स खिया के लिप्स पे चुम्मा लिहल करा ना। अरे जा, गोरहर का जुल्फैया, लाज शरम है कि नाई दादा? जा, राम, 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 ऐसन गाना दादा। अरे जिज्जी, जानू नाई, जब से ई मर्दे संगरिया दिल्ली गए ना, तब से राम जाने बौराए गे, बौराए, हाँ, एकदम मुँह निकल गए बाटे। ये हमार जिज्जी कहलिन उहाँ निकल गया बाटे। ललका जिज्जी, जा ललका जिज्जी, कुल लाज शरम धुआ धाई पी ले हो का? अरे दिल्ली जाते मेहररुआ बदल जाती, बदल। हाँ, कुल रउआ भउआ मिट्टी में मिला देती जतिया पनिया। ना घर पंखा, ना घर कूलर, एसी चाही न भोला जी, माना कहनवा दुल्हा हमार देसी चाहिए भोला जी, माना कहनवा दुल्हा हमार देसी चाहिए भोला जी। अरे जा जुल्फैया, अरे पंखा नाई लागत रहा तो जीव का काल के डरू मर्दा का, कौन मेर गाना गावत है रे? जवन गाना गाव के शोभा दे तोहरे ऊपर, जानियो। बाटू हमारे दीदी, एसी कूलर पंखा का होई जब मर्दे नाई नीक रही दीदी। हाँ, मर्द नीक रहे तो कौनो चीज के जरूरत नाई है, जानू हमारे दीदी, कुल चीज लाई लिया वहाँ, लेकिन वह मर्दवा जब जुआरी शराबी निकल जाती ना, गुटखा हमेशा चापा थिन कचर कचर, त दीदी हाँ, नीक नाई लागत। मर्दन का रहन सहन इमे नाई होवे के चाही कि गुटखा हमेशा 24 घंटा चापता रहे। हाँ, मर्द रहे तो मर्द नहीं रहे। हाँ, ये ललका जिज्जी, वैसने तो मर्द पाए हो बिना गुटखा जुआरी शराबी, हमारा ये सब खाली न जनी कवन करम करे हैं जो ऐसन मर्द पाए है जुआरी शराबी। हाँ, मंगली तोहर घरे वाले राजा जी, मंगली तोहर घरे वाली राजा जी, एको लैक्मे के ला दा ओठ लाली राजा जी, हो एको लैक्मे के ला दा ओठ लाली राजा जी। अरे वह दिन पत्तवे पत्तवे तो लिपस्टिक लाइन हरिया, का करी, का करी हरिया? अबे ना लिपस्टिक जरूरत है दादा, मने ओठवा में लगाइबे कि पूरा देहिया में पतवे? करे देखनैया तो कुछ ज्यादा तो ना आज बोलत है बीच में पिकिर पिकिर है। अब तू दो चार दस गारी दे, हाँ, बहुत बौराई गया हूँ। का तो कुछ कहे ना पड़े ज्यादा बात है। अरे ललका जिज्जी, कहीं नाई देतू दादा, आज अपना सबके दिन है, मौज मस्ती के दिन है हमार जिज्जी। का जन जो का उल्टा सीधा कहे को है, हम तो सुने के लिए हमेशा तैयार रहीला, छोट है तो सुनही पड़ी। कि मथवा पे हाथ महाकाल रखिहा, बाबा हमरे दुल्हा के ख्याल रखिहा। अर्जी बाई है खुशहाल रखिहा, बाबा हमर सोनवा के ख्याल रखिहा। अरे ये भतरा काटी, आ? ते कमहरी है, ते नहीं अपने मर्द के ख्याल रख पाइबे, मने का करे तो का लाइन शादी ब्याह के, के ख्याल रखे खातिर ना माई हमार। अरे तू दसवा दसवा नानी बनत हऊ राम जाने। बा तोहरा अच्छा टक्किम छटक्का गाना आवत बाटे गावे। आहे रे लड़की ऐसन गाना गावत है यार दादा, का तोका होई गया पटे, कुछ बताइबे? अरे हमारे जिज्जी, हमारे सलोनी के बप्पा 4 बजे फोन करे रही ने। का ते ना जमावत है, बैठत है गाड़ी पर, वह हमारे जिज्जी ना तो बहुत खुश आई। जाइए तो, जाइए शॉपिंग करावे, हमें घुमावे ले जाइए ही ना तो बहुत खुश आई हमारे जिज्जी हो। हाय रे दादा, ई के मर्द तो लायकदार है दादा, बम्बई दिल्ली से कमा के आवाला, तो ले चला तेका शॉपिंग डिनर करावे। अति हमरे सबके मर्द हैं दादा, कहियो बजरियो में लेके ना जाती, मॉलवा में तो बतिये छोड़ा। अरे हमारे जीजी, गन्नवा कहाँ से ला रहे हो दादा? बड़ा रसदार है, बड़ा इसे चीनी भेली कुल मिला के जीजी है उगा बाटा। हमारे जीजी बहुत बहुत, हमार तो राम जने ये गुल्ला चूहन पूरा पेटवा भरी हमारे जी डब्बा से। हाँ हमारे जीजी सही में दादा, अब बहुत मोट मोट बड़ा बड़ा गुल्ला बाटा हमारा जीजी, रसा से भरपूर बाटा जीजी है। अरे तनन चूह, जाने से कौन मतलब है, तनन चूह खाली। अरे हमारे जीजी बताइबू तो हमरा सबके तो कबो बाई चांस गन्ना चूहे के मन कह दी, तू ना रहो कहूँ नैहरे वैहरे चल जाओ या नात रिश्तेदार में चल जाओ शादी ब्याह में, तो मन कही हमारे जीजी तो कहाँ तू रह, बताए दे हमारे जीजी हो, हमरो सब के बियवत बनाए द्या। अरे हमारे जीजी बहुत मीठा है दादा, बहुत हद से ज्यादा मीठा है हमारे जीजी हो, बहुत मीठा है। अरे जानते नहीं, अरे वनके भुनसेहरे का हमारे ललका हो गयन दादा एक दिन। अरे हमार बपई है बपई, वह बड़ा बड़ा गन्ना मोट मोट हमार दादा यह चुका था पूरा खेतवा गिरा के ले आई घरा। तीन गन्ना तुरंत दादा हचक्का खूब बड़ा बड़ा मोट मोट हमार ललका देखना कि तमाशा भगवान कसम। हम कहन दादा ई कैसो खान त ये पैखड़ा कह के लले यार इन छोट छोट कह के कहन बड़ा ले जाब त तो बहुत दिक्कत होइ जाई, तो घसिया में बांध के लेके आ रहा ना। हाँ, चुहिला दादा केहू से बताऊ बताऊ ना। ये हमारे जीजी, तोहर बूढ़ा कहाँ है हो दादा, कहूँ नेवतारे में गए हैं का? हाँ जीजी, तोहरे बूढ़ा के देखन ना है, बहुत बिलम होई है। अरे ये माई लोग, भतरा कोटा लोग, बुढ़िया के नौवा ना ले दादा, काहे काहे बुढ़िया के नौवा लिया था ना, वो बुढ़िया हाजिर होइ जात है। अब बुढ़िया चुप्पे आहे दादा, इतना हल्ला गल्ला ना मचा। बुढ़िया कहते चल गेहुआ धोए दे, दुई बोरा धोए दे, हम धोए नहीं भागेन, कहन बूढ़ा रुको आवत है, कहूँ राम जाने आ जाई तो इज्जतिया हमार मिट्टी मिलाई दे। बुढ़िया बहु गरियाई, बहु गरियाई। मोटकी रे, हे मोटकी। हाँ? अरे बापा रे बापा, अरे ललकी देख नहीं है, जवन नाई होक रहा दादा, तवन होइ जाता। कही थे, कही थे, ओकर उमरिया बड़ी लंबी है, नौवा लाए ना दादा। तना आज हमें मरवा ढरबे, जाने भगवान खब गरियाइबे। आज महतारी बहन भाई भौजाई एक्कै दी हमार बुढ़िया बहु गरियाई, जाने भगवान, तना बड़ी हरामी है, सही बतावत है। हैं? हाँ? करे लोला लाल का नानी, हाँ? सठवानी का भौजी, हाँ, बौराई गे हो? काहे ने गेहुआ धोवत त जंगरे नाई लाए, फज्जर गराइया है, आग के सखी सहेलर बड़ा गन्ना चुहावत हूँ माई हमारा, काम धंधा नाई लौकात तोहरा। बूढ़ा ऐसन है ना कि भूख लाग रहा, तो ना खाना खाए मन कहत रहा, ना कुछ ऐसन चीज, तो कहन लगा गन्ना चुइली बूढ़ा हो, यह दो तीन गुल्ला बाटा चुह के आवत है, चला बूढ़ा, टेंशन ना ले, गेहुआ तो धोई उठी। अरे तू खाली बौराए गए हो रे, तोहरे आज महतारी के लगे फोन कर दी थे, कह दे दादा, का अपने बिटिया के सिखाए हुए हैं, बहुत मन बढ़िया तोहर बिटिया हमारा को बात माने ली, रही जवाब बनवरिया धई के खुमचब तोहरे महतारी के लगे अब टेलीफोन लगाई थे, कौने फिराक में हऊ? मने हो देखा दादा, काम धंधा करे के नाई है, सखी सहेलर बोलाए हैं, गप सड़का मरी हैं, लागत बाटे हियाँ मुजरा खुला बाटे।